सुधरबा? इतना मार खात ह मेहरी क हाथे। सुधर जा बचवा, सुधर जा, समझे? दूसर कोनो मनसेधू होते ना, अब तक इनारा तारा लैले होते, मेहरारू से मार खाए के। ई बाबा की जय रहा, बचाओ बे सारे। देख गया तू बिना हमारे परमिशन के का करे खाना निकाल के चापे हा? का करे निकाल के चापे हा? हाँ? अरे तो भाई, अब खाना खाए खातिर तोसे पूछे के पड़े? बिल्कुल, हमसे परमिशन लेके पड़े। तू हमसे एको बार पूछे हा कि रानी, हम जाते ही खाना खाए, हमारे चपास लगी है, हम ठूसे जाता ही? जब पूछे मत ना तो का करे बिना हाथे खाना निकाल के चापे हा? का करे बोला? का करे? हम मर गई रहे, हमार हथवा गोड़वा टूट गया है, लंगड़ होई गया बाटे, लकवा मारे बाटे, जौन तू ज्यादा मेहरून की नहीं रसोइया बैठ के चापत हा हो। चला ठीक है, आज के बाद ना कौनो भी काम करब तोसे पूछ के करब। अगर आज के बाद बिना हमरे परमिशन के कौनो काम करे तो जान ले हम तोहर जान ले लेब। अरे भाई। कतहूँ अउबा, कतहूँ जाबा, कुछ भी करबा, पहले हमारू में परमिशन आए तब तू कहूँ जाबा, समझे तो कि नहीं? अरे तो छोटी मोटी बात के लिए तोसे पूछे? नदी क्या छोटी मोटी बात? अरे भाई, है, हाँ? छोटी मोटी बात है। पूरा विश्व जौन है मेहरारू के इशारा पे नाचत है। अब तू केकरे इशारा पे नचबा? केकरे इशारा पे? ठीक है, ठीक है, हमको माफ कर दिया, आज के बाद ऐसे गलती नहीं करब। ऐसे ना माफ कर। गोड़ छुआ। माफी मांगा, बोला। हमको माफ कर दे, आज के बाद कुछ भी करब, तोसे पूछ करब, तोसे बिना पूछे छोटा बड़ा कौनो काम न करब। हाँ। ठीक बा, और दोबारा अगर राजा कौनो ऐसन काम किहा ना, तो जान ले ऐसे मार भच भच तोहर दांत कुल टूट के ना अंदर घुसी जाई। हमका राजा जिन कहा, ठीक बा? हाँ, कुकुरऊ, तोका कुकुरऊ कही? हाँ? तोका इतना मारी थी, कहाँ जात कुल मरिया, काहे के नाई समझते हमार बतिया। और अब की बार माफी मांगे हा, अगर दोबारा कौनो कांड किहा ना, तो ऐसे चापो, ऐसे नोटो, ऐसे निपोर देब तोका। बताई देत ही। तू जा कब तो बिना हमरे परमिशन के नहीं जा, कौनो काम करा तू बिना हमरे परमिशन के, तोका मारी से फाड़ के थितरा जा। अरे भैया। समझे? कुकुरऊ नाही ते। ए, खोया हुआ प्यार वापस पाएं, बंगाली बाबा के पास आएं। कोई भी लड़की, कोई भी लड़का अगर नहीं पट रहा है तो आएं, बाबा का जड़ी बूटी ले जाएं। बस एक मंत्र मार दे लड़की के ऊपर, लड़की आपके बस में होगी। अब पड़ोसन को पटाएं, अच्छी अच्छी सुंदर सुंदर लड़की को पटाएं, आएं बाबा, बंगाली बाबा के पास आएं। अगर कोई बच्चा पढ़ाई लिखाई में कमजोर है तो बाबा का मंत्र ले जाए, उसके बाद बच्चा पूरे विश्व में टॉप करेगा, टॉप। बंगाली बाबा के पास आएं, मनचाहा प्यार पाएं मात्र 2 मिनट में। किसी भी लड़की, किसी भी भौजी को अपने बस में करें मात्र 2 मिनट में। बाबा बंगाली के पास आएं। बाबा, एक मेहरारू अपने बस में करे चाहत ही। होइ जाए बच्चा, बाबा बंगाली के पास हर समस्या के समाधान है। लेकिन बाबा, हमार मेहरारू ना हो, दूसरे के मेहरारू है। हाँ बच्चा, होइ जाए, दूसरे के मेहरारू हो, तीसरे के मेहरारू हो, हर मेहरारू बस होइ जाए। कैसे होए? बच्चा, तू टेंशन न ला, बहुत सही जगह पाए बेटा। तू एक नाई, दसन मेहरारू अपने मुट्ठी में नचबो, अपने मुट्ठी में। लावा, का हुआ है दा? अरे बच्चा, बाबा के भभूति है, तू टेंशन न ला। ला पकड़ा मंतर। तू जौने मेहरारू के पटावे चाहत बाटा, जब उ सोई रहे ना, हाँ। ले जाए के ओकरे ऊपर मंतर मार दिहे, अब फूंक दिहे, छिड़क दिहे ना, अच्छा। उ मेहरारू तोरे बस में हो जाए मात्र 2 मिनट में। ठीक बाबा, ठीक है। अरे बच्चा, ऐसे जात बाटा, हाँ। बिना गुरु दक्षिणा के कौनो चीज सफल नाहीं होतई। बाबा के गुरु दक्षिणा लेके आवा। बाबा, कुछ दक्षिणा त बा नाई। हाँ, त बच्चा, कुछ दक्षिणा नाई बाटे, त जड़ी बूटी वापस कइ दिया, काहे कि मंतर सफल ना होइ पाए। बाबा, यही मोबाइल बा, जानता है ला। हाँ बच्चा, मोबाइल दे दिया। अब बाबा के पास मोबाइल है नाई, अब हम मोबाइल से डिजिटल जानकारी लेबै और बढ़िया बढ़िया दवाई बनौबै, ताकि भगवान उगवान बस में हो जाए। ठीक बा, ठीक है बाबा। हाँ, त ध्यान रहा है, मेहरारू सोवत रहा है, पीछे जाए मंतर मारा। बस सोते रहे तब है? हाँ, अगर अगर जैसे बैठी है तब? अरे बैठी है, तोहे देख लेही त मंतर सफल ना होए। अच्छा, जौने देखे ही ना पावे। हाँ। ठीक बाबा, ठीक है, हम जाते हैं। ठीक। अब किसी भी लड़की को अपने बस में करे, बाबा बंगाली के पास आए। हर समस्या का समाधान बाबा बंगाली के पास। किसी भी नारी को अपने बस में करे, बाबा बंगाली के पास। बाबा, ए बाबा, आवा। का बच्चा, का परेशानी है? कहा था, तोरे पास कौने कौने समस्या के इलाज बा? अरे बच्चा, बाबा के पास हर समस्या के समाधान बाटे। आराम से बोला, आराम से, हमार मेहरारू सुन ले, ठीक बा? हे डमरू फमरू न बजाया। हाँ, ठीक, न बजाउब। बताओ, तोहर का परेशानी है, का दिक्कत है? हमका ना अपने मेहरारू के बस में करे के है, जानते हैं, जवन हम सोची, हमार मेहरारू जी वही करे। अरे बच्चा, एक्का जड़ी बूटी देब ना, तू आपन मेहरारू छोड़ा, अब पूरा गाँव के मेहरारू के अपने बस में कर लेबा। हमार मेहरारू ना हमका बलभे मारत, सुबह शाम कूटत है, अपने बस में के रहत है, जहिया ना ऊ हमरे बस में हो जाए। अरे बच्चा, हम आई बाटी ना, अब तोरे समस्या के समाधान हो जाए। एक जड़ी बूटी देत बाटी, तहार मेहरारू तोरे कब्जा में, जवन तू चाहबा, वही तहार मेहरारू करे। बाबा, लेट बिल्कुल जिन करा, जड़ी बूटी दिखावा जल्दी। जड़ी बूटी दिखाई दी बच्चा? हाँ, तुरंत दा, तुरंत दा। बच्चा, बाबा बंगाली बहुत मशहूर हैं, दूर दूर से हर गाँव में जाए के हर आदमी के समस्या के समाधान करत हैं। अरे, जब हमका फायदा होए तब जानब। अरे बच्चा, पूरी दुनिया में सबके फायदा होई बाटे, काहे तोहार फायदा ना होए? बाबा, जल्दी करा, अपने मेहरारू से ना हम बहुत परेशान है। अरे बच्चा, तू टेंशन ना ला, अपन हाथ ऐसे फैलाओ तो ला जड़ी बूटी। जब तहार मेहरारू सोई रहा है, ओका पीछे से जाए के छिड़क दिया, मात्र 2 मिनट में तहार मेहरारू तोरे पूरा कब्जा में हो जाए। बाबा, एका छिड़के के है? हाँ। हम तो सोचे खियावे के है। खियावे के ना ये है, ऐसे जाए फुर्र फुर्र कर दिए ना, मेहरारू तोहरे कब्जा में हो जाए। अरे, केस हमरे ऊपर छिड़कत हा, हमें कब्जा करवइया बाटा का? नाही तो कनाई। हाँ, तो ख्याल रहे, जब तहार मेहरारू ना देखत रहे, तब छिड़का, अगर देखत रहे, तो मंत्र सफल न होए। चला ठीक है बाबा, जा तू अब। हाँ, तो बच्चा, गुरु दक्षिणे लावा। अब बाबा, गुरु दक्षिणे में कुछ बा ना, खाली हाथ है, हमरे पास 1 रुपया नहीं है। मेहरारू हमार ना कुल पैसा मार के छोड़ लेत है। अब देखा, हम तोका कुछ दे नहीं पाउब, तोरे गोड़े गिरत ही, हमका आशीर्वाद दा, जब आराम हो जाए अगली बार ना, तोका ना 500 रुपये देब। ठीक बाटे बच्चा, अगले सप्ताह में सोमवार के दिन हम आउब। ठीक हो, जा, जा। ए, बंगाली बाबा के पास आए, हर समस्या का इलाज पाए। बाबा बंगाली। के है तू और हियाँ काउ करे आई है? हम बाबा बंगाली, गाँव भरे में अगर तोहार मनसेधू तोहे ना मानत होई, एक मंत्र ले जा, अपने मनसेधू के ऊपर छिड़क दा, और तोहार मनसेधू तोहरे कब्जा में हो जाए। सुंदर लड़की न पटत होई, सुंदर लड़के न पटत होई, हर समस्या के समाधान बाबा बंगाली के पास है। अच्छा। हाँ। तो मतलब सबके कब्जा करे वाला जड़ी बूटी देता है तू? हाँ। तो एनहु के देहा है जड़ी बूटी? इनकर बेचारू के बहुत बड़ी समस्या है, इनकर मेहरारू का बहुत मारत है, बहुत मारत है। बेचारू रोवत रहन, हमें पैसा ना देन, इनका जड़ी बूटी हम फ्री में दई जात बाटी। अब इनकर मेहरारू इनकर कब्जा में होए मात्र 2 मिनट में। बाबा बस बैठा रहा। हाँ। कहो हे। रुक जा। कहे रहे तो? अब आगे करा। का कहे रहे तो का? कुछ ना है। तू हियाँ जड़ी बूटी लेता, हमका कब्जा में करे बिना, हो? जड़ी बूटी लेता, हमका कब्जा में करे बिना, और इनका मार डाउ। मार डाउ। हमसे तो बात पूछे हैं, तो का जड़ी बूटी चाहे? रुक जा, रुक जा। मेहरारू को अपने कब्जे में करता, हमका अपने हिसाब से छौबा। कैसे इनका तू मारत बाटू? हाँ? अरे भैया। कैसे इनका मार? तू बड़का बाबा निपोरी बना है, आई बेटा सबके जो है जड़ी बूटी देता, सबके कब्जे में करता है, हो? कब्जे में करता है। हम्मै जिन मारा, हम तो अपन पेट पालत बाटी, दू चार ठे जड़ी बूटी बेच के। अच्छा बताओ, ये तहार मनसेधू हन का? हाँ, हमार मनसेधू, तू कैसे पूछ के इनका जड़ी बूटी दिया, कैसे पूछ के? हम जबरदस्ती ना दे, ये खुदे बुलाए ना, ये खुदे बुलाए ना। हम्मै जाए दे देवी, हम चला जात बाटी अपने घरे, अपने। ए बेटे, दौड़ के रस्सी लेके आओ तो। अरे भैया। का भौजी? रस्सी लेके आओ, रस्सी। हम्मै छोड़ दा, हम्मै जाए दे। बाबा की जा रहा है, झमरी का। चल, इधर आओ, बबुआ सारे। इधर आओ, बबुआ सारे, इधर आओ, इधर आओ। हम्मै जाए दे, हम्मै जाए दे। अरे हम तो ओकरे बानी, अरे बांध, हम बतावत ही। अरे का करे, हमें बान्हा तो बताबू तो। बाबा निपोरी, आ यहाँ सबके जड़ी बूटी देता है, जेकर मेहरारू अपने मन से उड़त होई, उनका जड़ी बूटी पिया देबो, मनसेधू कब्जे में हो जाई हो। हम सब मेहरारू नारी मनसेधू कब्जे में चलब हो। हाँ? अरे हम तो बस भौजी, बाबा बंगाली के पास आए, किसी भी स्त्री को अपने बस में करे। हमें छोड़ दे। चुप! हाँ। चुप सारे, चुप। हाँ। तोरी बाबा की छमनी। डमरू, डमरू जिन फोरा हमार। हाँ। डमरू हम कूच काच के फेंक देबे का हम। छोड़ दे बिट्टी हमें। भौजी रस्सी पकड़ा। हमार कौनो गलती न होई, ये अपने मन से इनका हम बुलाए बुलाए ना आई है। अरे सारे, हमें ते फंसाए दे। एमन कुछ ना, एमन नाम ले आई, सुरती ले आई, सुरती। बोल बा कि ना? या। ए कुछ ना, ई हमरे लायक है। मतलब कि इहे जड़ी बूटी इनका देहा तू? हाँ, एमे 70 प्रकार के जड़ी बूटी बाटे। हिमालय से, नदी से, समुद्र से, पूरा मिलाए के पीसी गई बाटे, तब आई बाटे कंपनी में। त इहे जड़ी बूटी तू सबके देता, हाँ? हाँ। जेतना मनसेधू बिगड़ैल होई, अपने मेहरारू कब्जे में कइके लात जूता मारे राती के। हाँ, खूब मारे। कचा। हाँ, त अपने मेहरारू के दे दे ना, अपने मेहरारू के दे दे, जौन तोका खूब पीटे। खाई जड़ी बूटी तू खा। खाई जड़ी बूटी तू खा, खा, खा। ए, खाए नाहीं जात है। हाँ। छेरक जात है। अब तू हमार बात सुन ला। हाँ। जब तोहका तब हम इतना मारे है, इतना मारे है, लाते, जूता, चप्पले कहीं, तोहार होश ठिकाने नाहीं है। जैसे बाबा आएन, वैसे तू आपन नागिन वाला चाल देखावे लागे हो। तुरंत मेहरारू के बस में करे वाला मंत्र जंत्र हेरे लागे। अरे यार। हाँ? इनका हम ना बोलाए रानी हो। के बोलाए इनका? ये ना अपने मन से आवत हन घरे घरे। तू बिना हमरे पूछे मत जड़ी बूटी कैसे अपने हाथे में लेहा, हाँ? ये जबरदस्ती रखे ना हमरे हाथे में। अच्छा, जबरदस्ती रखे ना? तू नान के लड़किया, हाँ? और जबरदस्ती रख देन और तू रखवा वाले, हाँ? नान के लड़किया, हाँ? नान के लड़किया, हाँ? भौजी का मारा था वो? इंतजाम कर दे, इंतजाम कर दे, रह जा। अगर तोरे लड़किया बच्चा ना होत होय, बाबा बंगाली के जड़ी बूटी ले, एक एक साथे चार पांच लड़के होई। तोर जोन है रस्सी जल की बल ना गवा, बान्हे ही इतना कूचत ही। हम्मै छोड़ दे, हम्मै जाए दे अपने घरे। बाबा, ऐसन कौनो जड़ी बूटी हो ना, जौने से ना चार पांच मेहरारू हो जाए। अरे सारे, तोर मेहरारू अकेला ही काफी बाटे, ई चार पांच मेहरारू का करबे? तोर मेहरारू बहुत मारत सारे, बहुत मारत है। एक ही सम्हारी ना, जो होय, तोका चार मेहरारू चाहिए हो, हाँ? अरे वही। चार मेहरारू चाहिए, चार मेहरारू। अरे चाहिए। माई हो। हाँ? तू ना सुधरबा? इतना मार खात हम हेरी खात है। सुधर जे बचवा, सुधर जे समझे, दूसर कोनो मनसेधू होते ना, अब तक इनारा तारा लैले होते, मेहरारू इतना मार खाए के। पूरी बाबा की जय रहे, बजाओ बे सारे। सुधर जा, अबे टाइम बाटे, नहीं ऐसे मार मार के ना तार कचूमर निकाल देब, भरता बनाई देब, जान ले ना देखी गेड़ू। दोनों जने कैसे पड़ा रहा है बिट्टी जानू, जब दो चार 10 दिन खाना ना पाई ना, इनका सबका मस्ती अपने आप हीन हो जाए, ठिकाने पे आ जाए, ठिकाने पे। भौजी, एनहु बांध दो ना। का करई? अरे भाग जइहीं। एंकर औकात नाहीं ने भाग जइहीं। एंकरे अंदर न के मेहरारू के डर बाटे। भाग के तो देखावा, इसे मारी कूची इनका हम। चलो ठीक है। बाबा बंगाली। खोया हुआ प्यार वापस पाए बाबा बंगाली के पास। तोका कहत रहे जिन बजावा, जिन बजावा, लेकिन बजाए के आपन पूरा कलाकारी दिखाई दिया ना। मेहरारू हमार अइसन बनाऊ, तोका खुदे बस में कइले। अरे सारे, तब अपने मेहरारू काऊ खियावत रे, बहुत मार मारे, बहुत मार मारे बा। हाँ, तो अब ना तोका अपने बस में कइले ही रहबा, तोका बान्हे बा ना, अबहीं बान्हे रह जाए नहीं पकबो तू बंगाल। बच्चा, हमें छोड़ दा, हमें अपने घरे जाए के है, छोड़ दा, एक काम धाम छोड़ के हम शहर परदेस में मजदूरी धतूरी करब। हम थोड़ी तोहका बान्हे, तोहका हमार मेहरारू बान्हे, ठीक बा? उहे छोड़े, अगर हम छोड़ दे, तू आके हमका फिर मारे। हाँ, ऐसे बैठे रहा। क्यों रे? क्यों दिखात नाहीं? इनकरे पीछे इतना दिन से पड़ा बाटी, लेकिन हमसे ये सेट नाहीं होत हइन। बाबा बंगाली के जड़ी बूटी जहाँ छेरके न, तहाँ हमरे बस में होई जइहीं। हे, या छेरक दिन है ये, अब हमार काम हो, केहू नाहीं रोक सकत। बाबा बंगाली की जय। अब जात है, नाहीं तो भाई केहू देख ले। एका दहिजरक नाती कतौ जगह नाहीं रहा, जब देखा तब जहाँ नाहीं तहाँ पसरा रहत है। लेकिन ई नवा मनई के है? ए भैया, हे तू के हया? ए भैया। बाबा बंगाली। बाबा बंगाली? हाँ, हम बंगाल से आए बाटी, तोहरे गाँव में आए बाटी, आपन जड़ी बूटी बेचे, हर समस्या के समाधान बाबा बंगाली के पास आए। अगर तहार पतोह न मानत होय, एक जड़ी बूटी ले जा, पतोह के ऊपर छेड़ दा, अब पतोह माने लागे। अगर तोरे घरे में धन न टिकत होय, जड़ी बूटी ले जा, धन टिके लागे। हाँ, हाँ बाबा, हमहू के ना एक हुए अपन जड़ियो दे देते ना, हम अपने पतोहू को अपने बस में करे चाहत ही। हाँ, दे देते, लेकिन अपने पतोहू को बताऊ ना कि ई जड़ी बूटी बाबा बंगाली देना। अब इनके मेहरारू दिन रहे, इनका मेहरारू बहुत मार मारस, बहुत मार मारस, इनमें बांध दिन बाटे। कहे हमें छोड़ दे, लेकिन कहे तोका एक महीने तक ना छोड़ब। ठीक बा बाबा, हम ना बताब, लेकिन हमका दई दे। हाँ, तो ठीक बाटे, दई देत बाटी जड़ी बूटी। अच्छा, उहे तोहका बांध के गई है का? हाँ, इनकर मेहरारू बहुत नाराज बाटे। लतवा मुकवा जेथा कहीं पाएस, ओथा कहीं मारेस, चढ़ चढ़ मारेस है। अरे बाबा। ए बाबा के जड़ी बूटी अब चढ़ी गए हैं। अइसन जड़ी बूटी है ना, हाँ। जब तहार पतोह सोवत रहाई, हाँ, हाँ। ना, तब लइ जाए छिड़क दिहो, तहार पतोह तोरे कंट्रोल में आ जाए, तू जवन चाहबू, जवन कहबू, तहार पतोह उहे काम करे। रात में 12 बजे? अरे नाही, चाहो जब सोवत रहाई, बस 2 मिनट के अंदर तहार पतोह तोरे बस में। ला बाबा, दा। ला। एक काम करा, हम्मै छोड़ दा। हाँ, हाँ, हाँ। छोड़ दा, हम जाई अपने गाँव। हाँ, हाँ, छोड़ दे भाई। कहो दुलहिन, ई के हवा, हियाँ का करत हन, हैं? अरे अम्मा, तू इनका जानबू ना, पहिले बतावा, तू इनके लगे बैठ के का करत हू? तू जादू मंत्र टोना लेत हू, सीखत हू? अरे नाही भाई, हम पूछत है के नया मनई है, तो रोवत हन, कुछ बतावते नाही बाटेन है। तू जवन मार मारे बाटू ना, हम केहू के जादू मंत्र टोना दे ही न पउबे। हम चलत बाटी, हम कौनो काम धाम सिखबे। अब हम फिर ऐसे घुमा के मारबे की, जानत हू अम्मा, हाँ। ये जौन है ना, हमरे मनसेधू के जड़ी बूटी देहन, कहेन कि अपने मेहरारू के ऊपर छिड़क देबा, तहार मेहरारू कस बस में होइ जाए। ए आई यहाँ नदी ग्यारू बड़का बना बाटेन बाबा निपोरी, सबके कस बस में करवावा। बाबा हो, हाँ। हमार पतोहिया इहे यहाँ आई। ए, यही? अरे हाँ, तू डेरा जिन, हमार पतोह बड़ी नीक बाटे। तू कुछ देहन का? नाही, हम का करे लेबै? अगर एक कहतिन तबो हम न देत, हाँ। हमरे पास कुछ नाही है। हाँ, तो कुछ देबो जिन करे, नाही तो ना पिछला मार भूले जिन, ओसे ज्यादा है दाई लतियाऊ। हम जब तक जियब तब तक ना भुलाबै, ऐसे मार मारे बाटू। ए पतोह, ए, छोड़ दे बेचारे, जाए दे। अबे ना छोड़ा दिन का। कब तक छोड़बू? छोड़ दे देवी, ना। हमें अपने गाँव जाए का है। अबे हम ना छोड़ब। तू जौन गलती करे हा, ओकर तोका पूरी तरह सजा मिल जाए, ओकर सजा भोग लेवा, ओकरे बाद छोड़ब तोका। हम सजा पाई गए, भोग ले। अबे नाई भोगे हा, अबे तोका कम से कम एक हफ्ता हम बांधी रहा। अम्मा छोड़वाई दे। अब देखा था बेचार मार पसीना से पूरा पियासा होए, छोड़ दे, नाही तो पाप लागे। हमार पतोह इतना नीक पे देखत है, कवन जड़ी बूटी के का जरूरत बाटे? देखा तहार गोड़ धइली, अब छोड़ दे पतोह, जाए छोड़ दे, छोड़ दे। जाए दे, दोबारा ऐसे ना करबा। हम तोरे गाँव में कबो दिखाई न पड़बई। और दोबारा अगर हमरे गाँव में दिखाई पड़ा, तू हमरे गाँव में देखा, जाहिर सी बात देखा, लेकिन अगर हमरे मनसेधू को अगर आस पास में दिखाई गया ना बाबा, तो तोहार चोंडा छोलोई को मुंडा करवाई दे। अरे तोहरे मनसेधू बतिये छोड़ा, और पूरा गाँव में जितना मनसेधू है, हम केहू के न देब जड़ी बूटी, हाँ। हम्मै जाए दे। ठीक बा, दूर दूर तक जिन दिखाए हैं गाँव में। हाँ, हाँ, हाँ। ना तार खलरी निकोल ले मार मार के। हाँ, ठीक, जा बेटी। हाँ, जा जल्दी, जल्दी जा। बाबा बचा ले। जा, जा नास पीटू। ई के हियाँ पसरा बा? ए, तोरे होश ना आई क्या? जड़ी बूटी के तोका पियाई हम? क्यों रे? खिड़की द्वारा मुँह पे। आज कहीं बेडे पे सोए में बहुत मजा आवत बा। ई बेड आटे, ई बेड ना हो, नदी ग्यारह जमीन पे पसरा हा तू। जमीन पे पसरा हा। जमीन पे सोवा ही? नहीं, अपने माई के बेड सोवा, जौन तोहर माई बियाहवा में पाए रही, उहे सोवा बाटे आराम से, जौन है डबल बेड बाटे, डनलप के गद्दा बाटे, उहे सोवा तहा। हे बेटवा, हे ऐसे बकवास जिन करा, चला उठा, खाना पीना खा। चला घर में। चला आवा। चला घरे में, चला। अब तो जड़ी बूटी छिड़किन दी नहीं, अब तो काम होइन जाए। अब का करे डेराई, जाई इनसे डायरेक्ट बोल देई। हे भौजी, हे भौजी, हमरे बारे में का ख्याल बा? I love you. भगवती लूटू, गाँव के मेहरारू के नाई चीन्हत हा? ये चप्पलवा उठाए के मारा, बीसन चप्पल तोहका हम। हम्मे लागत जड़ी बूटी के नाई काम किहिस का? जड़ी बूटी? केस जड़ी बूटी हो? केस जड़ी बूटी? कुछ ना भौजी, बस वैसे कहत रहे हैं। नहीं, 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 बताओ केस जड़ी बूटी? कुछ ना भौजी, बंगाली बाबा आए रहे हैं, कहन यह जड़ी बूटी अगर जौनी मेहरारू के ऊपर छिड़क देबा, तो मेहरारू तोहरे बस में हो जाए, तोहरे ऊपर हम छिड़के रहे हैं। अच्छा, अच्छा, चला तोहका तो चला, पहले तू हमरे मनसेधू क लगे चला तो बताई तोहका हम। तोहरे मनसेधू क लगे? हाँ, नहीं, नहीं, चला तू पहले, नहीं, हम ना जाबे। नहीं, तू चला पहले। नहीं, हम ना जाब नहीं, भौजी। तू बताओ, गलती हो, माफ कर दे गाँव के मेहरारू तू नहीं चीन्हत हा? अरे भौजी, माफ कर दे, नहीं, तू हमका I love you बोला था, हाँ? चला तो तोहार अच्छे से मेहमानी करी। चला तू, चला तू, तोहका रुक जा तो बताई, हम संडिलिया निकाल लेई तब। चला तू, चला। अरे भौजी, छोड़ दे। चला यार, हमार मनसेधू तोहार अच्छे से खबर लेइहैं। भौजी, छोड़ दे। नहीं, तोहरे गोड़ गिरे ते भौजी, छोड़ दे। छोड़ब ना, नहीं, तू चला तो बताई हम पहले। अरे हे दुलहिन हे, कहाँ हमरे बेटउआ के लग जात हो? तोहरे बेटौना के? हाँ। तोहार बेटौना पहिले पूछा हमरे साथे काऊ कहे से। काऊ करे से? I love you बोलत हैं, नहीं हमका छेड़त हैं, हैं? करे रे, ये कुल करबे? अरे माई, का बताई, गलती से होइ गयो हमसे। ऐसे कैसे गलती होइ गई? इतना भारी गलती, गलती से होत है? अरे माई, जानते हैं, हमें बहुत बड़ी कहानी बे। हाँ, बताओ। बाबा बंगाली आए रहन एक जने ना, हाँ। उन्हें दवाई ले रहे, कहन जेकरे ऊपर छिड़क देबा, वो तोहरे बस में होइ जाई। इनकरे ऊपर दवाई छिड़के रहे, ओकरे बाद फिर इनकरे पीछे जाके बोल दे रहे, "भाभी, I love you." तब वे हमें पकड़ के लेके जाते न अपने मनसेधू क लगे। देखू, हे दुलहिन। सुनू, सुनत ही, जानत ही, लड़किया हवे, गलती होइ गया, छोड़ दा, अब अइसन गलती न होए। ये गलती होइ गया, लड़किया हन, हैं? इनका चलाई, पहिले इनका तो बताई हम। अरे छोड़ दा, अब अइसन ना करी। नहीं। अब अइसन ना करी, हम समझाई देब ना, इनका लै चलत ही, आजे कूचब इनका घरे में बंद ना करब भौजी। जा दे दुल्हन। चला ठीक बा, समझाई देबू ना? हाँ, समझाई देब। चला ठीक बा, समझाई अगर देबू। ऐसे करबू ना, इहू के बदनामी है, तोहरो बदनामी होए। ठीक बा, जवन बा यही पे रफा दफा कई दे। हाँ, जा, जा, हम इनका समझाई देब। लेकिन इनका समझाई देहू। हाँ, हाँ, समझाई देब, तू जा, हाँ। समझाई देहू, एका जाने रहू। हाँ, हाँ, जा, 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 जा। अरे हे रे हे। हाँ माई। जौन बाबा बंगाली दवाइये देहे रहेन है, हाँ? एकरे ऊपर छिड़के खातिर, एकरे नाहीं असर करेस? नाही माई, नाही असर करेस। अगर असर कीन होइत त हमार काम होइ जात है। तब तो हमहू लेहे रहे, तब लागत बा हमरउ न असर करे का? तोहू लीन हउ है? हाँ, हमहू लेन रहे। बाबा बंगाली सही दवाई देते ही नाही हन माई। हमका लागत चूतिए बनवत हैं सबके। हाँ। त कवन हम पैसवा देहे रहे दहिजरू नाती के? अब की दाईं पतोहिए बांध के मारी रही ना, अब की दाईं आही त हम मारब उनका। चला घरे चला। चला।